हे बड़की जिज्जी, तू यह का करे आई हो कोल्ड ड्रिंकिया वाले दुकनिया पे? लागत तुहू कोल्ड ड्रिंक पियत हो का? नाही ललका बहिनी, आए रहन चौराहवा पे, तो सोचेन कि लाओ हमहू कोल्ड ड्रिंक पी ली, सब पियत है। कोल्ड ड्रिंक माने हम जानित नाई है का हुअत है। अब गउँवा में इहे सब कहाला ठंडा ठंडा, तो हम कहेन देखी ठंडा कैसन रहत है। जाओ ये बड़की जिज्जी, इतने उमर में तू ठंडा पियत हो? सुनित है ठंडा पिए कुल गैस वैस बहुत ज्यादा बनावाला, डकार आवाला, पता नहीं कौन में धुआइन धुआइन। का करी ललका बहिनी, ठंडवा पिए हमार जियरा नाई मानाला, ऐसे उलझन परा रहाला जब नाई पीला, तो यह सोचिला लाओ दुई कुल्ला पी ली। जाओ ये बड़की जिज्जी, वबा माई परे जाए। हम जानत रहन कि तू नाई कुल पियत हियो, यह कुल उमर में बहुत कम सब पियाला। तो ठंडवा पीबू बड़की जिज्जी? सुनित है ठंडवा पिए गैसो नाई बनावाला, कौनो प्रकार के दिक्कत नाई रहत है। हाँ ललका बहिनी, तू नाई जान पायू, तब्बे से तो हम पीला। हम्मे बहुत गैस बनावाला यह गर्मिया में, बाप हद से ज्यादा बनावाला। कबो यह करवट, कबो वह करवट, पूरा रात और पूरा दिन ऐसे रही। हे बड़की जिज्जी, त हमहू पी ली, हमरहू नाई गैसवा बनाई? पी लियो, तुहू पी लियो, यका पिए केहू के नाई गैसवा बनावाला। अभी कब से हम अगोरी रही बनवरिया दहिजरा के पूत के, दुकनिया छोड़ के न मालूम कहाँ चला गा है। यका आपन दुकान देखे के चाही कि दूसरे दुकान पे गा है। आधा घंटा होइ गए तब से हम खड़ी हन और वो तब से नाई आवत है। कहाँ है वो, कहाँ हैजवा माई उठाए ले जाए। हाँ बड़की जिज्जी, जब से हमहू दोनों जनी बतुआवा जात है, तब से उ नाई दिखात है। आपन दुकनिया न जाने कहाँ छोड़ के चला गा है। कहाँ है रे बनवरिया दहिजरा क पूत, कहाँ है कोरिया? ते अपने दुकनिया पे नाई आए पावत है। यहाँ कब से हमरे अगोरी तही खड़ी होई के ठंडा पिए कत्ती। आओ रे दहिजरा क पुतवा नहीं के। कहाँ रहे रे दहिजरा क पूत, कब से हमरे खड़ी हैं ई दुकनिया पे। तोका आपन दुकान देखे के चाही कि दूसरे दुकान देखे के चाही? ई अबहिन तक से कहाँ रहा ई बनवरिया दहिजरा क पूत बड़की जिज्जी? तब से एतना देर पे घूम घाम के आवत है। ई दुकान चलावत है कि दुकान वैसे खोले रहत है खाली? हइये आए तो गए कान कहाँ से हर वहर से घूम घाम के। काव दादा, तोहरे दोनों जनी तब से बतुआत ही हो। हमरे कब से खड़ी होई के अगोरी था कि अब आई, अब आई, अब आई। आधा घंटा बाद ते परान है, तो हमरे गरियाइबो नहीं करबे? तोरे दोनों मिली काव पीबू ते पहले बताओ, दुकान छोड़ो, दुई तीन ग्राहक हमार लौट गए इन्हन के चलते। काव तिरछे ताकत है रे दहिजरा क पूत, हमें देखे नहीं है का? ये बड़की जिज्जी, लाओ ई चप्पलवा लइके एका मारा जाए, जौन टोपिया लगाए का है, टोपिया तीन कोन का, लाओ टोपिया मारा जाए, गिर जाए एकर भुइयां में। हे काव तोरे दोनों मिली आपस में बतियात ही रे? हमरही दुकनिया में आयु और आयु हमें धमकियावे। बा दहिजरा क पूत, हमरे चाहे जौन आपस में बतियाई, तोसे कौनो मतलब है? ई अनकत है, धीमे धीमे चाहे हमरे बतुआई, चाहे जस बतुआई, तोसे कौनो मतलब है रे बनवरिया दहिजरा क पूत? अच्छा, ई बताओ तोरे दोनों मिली, काहे गरियावत हिउ रे? हमरही दुकनिया में आयु, ओकरे बाद हमही गरियौतो हिउ। हम तोरन के दियब ठंडवा चाहे ना दियब है, तो तोरे काहे गरियावत हिउ, हम नाई समझ पाइत है। ये बड़की जिज्जी, लाओ एकर मोछिया उखाड़ लिया जाए, दहिजरा क पूते क बनवरिया क। बहुत बोलत है तब से टिपिर टिपिर, जौन मांगा जात है उ नाई दियत है, ओकरे बाद कहत है ई गरियावत ही। हमरे कब से खड़ी हन, हमन के जीव जरी गए तब से तोका अगोरत अगोरत। ये बड़की जिज्जी, सैंडलिया निकारो, एका बिना मारे काम नाई चली। ए दादा, तू यह उमर में सैंडल पहिरत हिउ? हम नाई जानत रहन कि तू सैंडल पहिरत हिउ। बाप, तहार उमर समय अबहीं चप्पल पहिरे क है, तो तू लड़कियन के फेल करे हिउ। आजकल जौन स्टाइल से चलत ही उचका सैंडल से। ये बड़की जिज्जी, लागत ई दुकनिया बैठ के इहे कुल निहारा ला। देखो, हमरहू आया हन, तो हमरहुन के ऐसे कहत है। इस अवधी भाषा में कॉमेडी बनवरिया, हमरे जाइत है, तोरे के यहाँ हमरे नए चैनल पर नए हो तो चैनल को सब्सक्राइब, लाइक, शेयर जरूर करें, ताकि हमरो बिडौआ सब देख लिए।